ठंडी में टट्टी करे बहुत अपार हो जात है। के यहाँ हो? हम टट्टी करे में अपार के यहाँ तू? ए भैया, हम बहुत देर अपने घर भुलाए के भैया, बूढ़ी का जात रहे, हमें मिले मार गाँव में घर हमारे। भैया, का कर सवेरे जो का? ए, तो का रात देखात बा? ए भैया, हम 4 बजे साँझे के चले रहे, बूढ़ी क्या मिलत ना घर, हम पावत ना है, कहाँ बा बूढ़ी में? अरे यार, तू इस पूरी नशा में लीन हो गया, हाँ? भैया, ये कौन गाँव है? भैया, ये है मल्लूपुर ऊसर। मल्लूपुर ऊसर? हाँ। अरे भैया, बूढ़ी का चक्कर में गाँव अपन छोड़ चला आया गाँव दूसर। भैया, हम कैसे, कहाँ जाए? अच्छा, जिलवा कौन है? जिलवा जौनपुर है। जौनपुर? कहाँ से चला है तू? अरे भैया, हम आजमगढ़ हमार, बिलरियागंज हमार घर है। बिलरियागंज में जिला है त तोहार जौन भी होई, तो यहाँ का करे चला है? इतना तोहर बूढ़ी नशा है चापे रहा। का करी भैया, हम बूढ़ी के नाते हम चलाए, हमके पहुँचा भाई, भुलाई के भैया हम। कैसे का पकड़े यहाँ? 2-3 दिन नाई खाए, हम कहे रहा भाई, झील रहा, खाए ले, बस पकड़ ले। वो ना तो पकड़े, गिरा जात भाई, खाए नाई है। अरे यार, ये तू पूरी खवासा यहाँ, जा निकल जा जैसे, हमार टट्टी करा दे। क्या जाई? जाता कहीं चाहे, चाहे। अरे भैया, कौन ओर बा हमार घर है? अच्छा, पूरी ज्यादा खवासा का, भूखान ज्यादा है ना? हाँ भैया, बहुत भूखान, देखा मार गिरे जाता है। भैया, हमारे यहाँ ही बाटे है, है गढ़हा, गढ़हा बगल ये खिल गाँव में जाके पेट भर ले। क्या यार, तुझे मैं भूख गया, हमारे गरीब मने की बेइज्जती करना, हम जाने गए हैं। अरे, का ऊपर ही पूरी चक्कर में भगाया यहाँ।